अरे लियो अम्मा, फोन हुआ वनहीं का। के वनहीं हुआ? अरे अम्मा, हमरे हुआ, तोहार बेटउवा और के, हमरे दुल्हा। Hello, hello, hello. हाँ अम्मा, पाए लागी। जियो, सुखी रहो। अम्मा, हम आइत है। अरे ई का, कमाए धमाए भयो? अबही तो तू गयो है, तोहरे अवासी लाग गए। धरी था अम्मा, यह बतावे कती तोका फोन करे रहन, तोर बात सुने कती नाई। ले ले, फोनवे धई दिहिस। तू ही मोहानी होबू अइया, भतारे बिना नाई रह पौतिउ। धई दिहु फोन, बोलाई लिहु का तू? वो देखो, अरे अम्मा, हम कुछ नहीं बोलाना लाना होना है। वो कहत है, "इतनी गर्मी, इतनी गर्मी, इतनी गर्मी पड़त ही, के कमाए धमाए पाई?" हम कहन, "दादा, आओ घरे, अनाजे पानी कमी नाई है, खेती बाड़ी है, ये है।" माई नहीं कहू है तो हमहू कही थे कि बोलाई लिहु तू। अरे कुछ मेहरारू होती मर्दन का बहरे कमाए नाई देती। तो कुछ मेहरारू ऐसे होती कि जहाँ भतार कमात वहीं साथे चल देती। बतिया का जवाबवा तो पटर पटर दियवे आवत है तोहरे। वहाँ अबहीं गा है, वो अब का फोन फान कई के एटिंग सेटिंग मारी के ओका बोलाई लिही है। इतने हाली हाली आई है, वो तो का कह पइहाँ भविष्य मा। रही नाई पावत रही, बोलाई लिही है तो कहती है सुनाई बस। अरे अम्मा, पैसा तो जिंदगी भर कमाए का है, आखिर जियरो जनवा तो बचे के चाही। मने इतना गर्मी, इतना परलय आए बाय, उ 70 साल के रिकार्ड टूटी गा है। तुहें तो अम्मा और खुश होए के चाही कि चला हमरे बुढ़ौती हमार बेटवा आवत बा, कम से कम कहूँ बूढ़े जो दादा बेराम सराम हो तो दर दवाई हेन तेन लालटेन कुल मा काम आवे बा। अच्छा, मने हमसे ढेर तोहरे पिरात बा, हत्तत से हत्तत हम ही करे हई अपने लड़िका मन का। तू नाई चली आ रहू हमार डिलीवरी निपकावे। बस तो हम तो यह सोचत रहन कहूँ घर द्वार खेती बाड़ी ठिकाना कहीं ले अलगट्टे आपन कमा धमा। का अम्मा, देखत हू दयू दंड दिहे हैं, एक साल कोरोना मा दंड दिहिन, अब की गर्मी के दंड दिया था। मारे गर्मी में मनई मरा जात है। अब कस के दाब दे गर्मी, अब चकरा मई जाबू तो लड़कवे कामे आई हैं। आई हो हियाँ से जवाब सवाल करा, हमार माई भा हो तू। आय अम्मा, सुने लड़का आवत है, दूसर मेहरारू महतारी होती खुश हो जाती। हाँ तो तू मेहरारू हो, तू खुश भई, हम महतारी होई, हम नाई खुश हो। चार पैसा हमार लड़का कमाए नाई पावत है कि आगे बढ़ाए। जा आय अम्मा, नीक बात बोलो, तोरे बहुत बेकार लागत है। हले हम डोल जाइत है। आए रही खुशखबरी जनावे, आवत हैं। खाए बिना मर जाबू, घबराओ ना, मरे दियो हमें। तबे नाई करी, काव खाबू? माँ, ए अम्मा, अम्मा आई गए रे। आओ, आओ, आओ बाबू, आओ, बैठाओ। और माई बता, अच्छे रहे? हाँ, हाँ बाबू, हम अच्छे भले रहन, अपन बताओ। यह चला आयन माई, जीव भी आई गए रहा गर्मी मा। नीक किहा बाबू, चला आया, अब काव कही जब चला आओ। हई रसा घोर के लइयान है, जगह महिया पी लियो। अच्छा रुको, अब्बे पीत है। और बताओ, तू ठीक रह्यू? अरे काव ठीक रही, गयो है गाड़ी के पीछे तुरंत भाग गया है, तो काव ठीक रहू पूछत हो, रोज फोनो में नहीं पूछ पावत रहो। तनिक भर प्यार से उन्हें ताके नहीं देती हमरे ओर। हई ले अम्मा, साड़ी देख तो का कतिला है, बढ़िया है। कही साड़ी ले आए हे रे बाबू, पूरा बैगवा भर के। नाही अम्मा, सिर्फ दुई साड़ी और बाकी खाए पिए वाला सामान है बैगे में, जौन पसंद हो ले ले अम्मा। पसंद तो दोनों आई गए रे बाबू। हाय रे दादा, जो वो दू ठो लाए हुई है कि एक ठो हमार मेहररुआ ले ले, एक ठो महतरिया, तो वो दोनों पसंद कइले ही। या अम्मा, हई पियरका रंगा का सड़िया का बोला हम्मा दे देती अम्मा। बीफा उफा भूखी रही तो पहिन लिया करी, हमरे पियर साड़ी रहा नाई। और हई का बोला नीलहवा छुई का जौन है, उ तोहरे ऊपर बहुत नीक लागी अम्मा, गोरहरी हो ना, हम तनिक तुमसे थोड़ा 9-10 का फर्क हमरे तोहरे रंगा मा अम्मा। तू ज्यादा उज्जर हो, हम तनिक सांवर हई। तो हमरे ऊपर का बोला नीलका वतना ना उछरी। अरे करे बाबू झिंगुरा, मने एकर देखत है बाबू, एक तो तलाव लावत खाली दुई साड़ी ला है, ऊपर से कहत बैठू हम्मे चाही। लई जा बाबू, पहिन ले दोनों, हम्मे को नहीं चाही। ले, लई जाओ, पहिनो। देखत हो अम्मा का विचार। चुपाई मार के दे दो दोनों, का करबू? अरे ले, हले अम्मा पहिनो तू। नहीं, नहीं दादा, हमें कौनो जरूरत ना है। जब तू पहलवा पसंद कइलू, यहाँ लावल लाव, तू दुइये ठो ला है। और जैसा लाइस तैसा हमार बेटवा कहिस कि अम्मा तुहाँ कती दू ठो साड़ी लायन है। अरे अम्मा तो जान लियो, हमसे गलती होइगा बस, हम जानी हमहू कत्ती ला है। हाँ, तो एका जाने रहो, एमे में से हम पियरका अपना पहिनम, नीलका अपने बिटिया के देबू, गोरहर ओरहर बा, ओकरे ऊपर नीक लागी। देखियो, अब एक साड़ी यही में से अपने बिटिया के धइली। अब जब वो बियाह थोई उठी ही, तब उन्हें साड़ी कमी है? अरे रहाई दियो, दिया भाई दियो, चुपाई मारे रहो। ठीक है अम्मा, तो अपन धरो उठाओ तू, हाँ, और हम जात है अपन कुछ और खाना पानी के इंतजाम करे। रसा पी लिहो, गरमात है धरे धरे। ठीक है, ठीक है, जाओ तू करो धरो, हम पी लियब। बताओ ले, काजू रिया, किशमिश रिया, बादाम रिया, गरी रिया, छुहारा रिया, कुल बिस्कुट उस्कुट लाए बाटे बैग भरी का। इहो नहीं कही कि खाए पिए वाला चीज पतोहिया तो धई ले। अगर दादा हम मोट टाट होइत, तब अगर कहती कि पतोहिया खावे तो और फैल जावे, तो डराबो करित मनम कि दादा नाई खाब होई काजू बादाम। दूबर पातर है तो नाई दरिया लागत है बूढ़ा। होई, खाना में खाए का ताकत आवे, वह बहुत है हमरे। ए अम्मा, हऊ जौन कुल काजू वाजू बादाम वादाम बा, थोरे थोरे लइके खाल करे, पानी पिया करे, ठीक है, कि जौने बुढ़ौती में जांगर शक्ति बना रहे। हाँ हाँ बाबू, अब खावा करब जब लाहो। तो ठीक, हमहूँ जाई तनी नहाई धोई, फ्रेश होई। पी ले रे बाबू, पी ले, पहले रसा पी ले तब जा नहा। हाँ हाँ, रसा पी लीथ। देखियो, कैसा अम्मा बोली? और तुहूँ अम्मा के मुँह पर नाहीं कह पाओ कि अम्मा एक ठो तोहार, एक ठो अनकर। अरे तो जाओ प्यार से, नीक से, बढ़िया से कहि का मांग लो एक ठू। होइ सकत है अम्मा दइन दिए। जब कहत हो तो कहि के देख लेब, का करे क है। हाँ दादा, एक दाईं और कहि के देख ली। तोहरो गलतिया रहत है, लाग झोरिया महतारी पकड़ाए देबो। अब देखो दखिनहा, बाऊ जोहलिंग महतारी जियत ही, हम अठरी गठरी लाइब तो अपने महतरिया के आगे धरब। ई कुल मेहरवा कहे से पहिले मेहरारून का अपने मूड़ा पर धई के सोचे के चाही कि तोहार औलाद आगे चल के ऐसे तोरे साथे करे तो कस लागी। ये हम उमेर है, ये ना है, दुई साड़ी आई जुरतिन ना कह दे, भले पतोहिया अठू अपना अठू हम। तो जेकर सासु नीक रहली तेका पतोह ना नीक मिलती, और जेकर पतोह नीक रहली तेका सासु ना नीक मिलती। सुनियो, आइ ग बात समझ मा? अगर समझ मा आइ गो हो तो बहुत ठीक है, तू हट जाओ यहाँ से, हम तनी भर लेट के आराम कर लेवे दियो। हले दादा, करो आराम। तो जाई, एक टोकवा कहि के देख ली अम्मा से। जाओ, जाओ, कहि के देख लो, कहूँ फांसी थोरो ना दे दी, हाँ। ठीक है, तो जाइत है। का जानी सबका ऐसा मेहरारू होती कि खाली हम ही पाएगा ही दखिनहिया। लाओ तनिक अपने बिटिया लगे लगा के हाल चाल लेई। हेलो, हेलो, हेलो। हाँ, बिटियावा। हाँ, के हो? कहाँ से बोलत हो? कहाँ लगाए हो? अरे बच्चा, बिटियावा कहन तब्बो ना चिन्हियो। ए अम्मा, हाँ अम्मा, नमस्ते। जी ओ बहने, या बच्चा, सुनो, ई फोन लगाए रहन तोहरे लगा। और अच्छा, पहले छोड़ो कुल बात, पहले बताओ बच्चा, हाल चाल ठीक है? दामाद जी अच्छे हैं? सब, सब, सब बढ़िया अम्मा, अपन बताओ, अपन चाही। एहो बहनी, कुल ठीक है, तोहरे भैया आई गए। अच्छा, भैया आई गए बम्बई से? हाँ, हमारे बहनी, तोहरे भैया आई गए बम्बई से। दुई ठौरा साड़ी ला हैं, और ला हैं रे बहनी, काजू रे, बादाम रे, किशमिश रे, छोहारा रे, उहे कुल का बोला, खाए वाए वाला, और ऊ ला हैं बहनी, बिस्कुट ला हैं, कजुइया वाला, और नमकीनिया ला हैं बहनी। और का बोला बहनी, ऊ ला हैं, निरमा ला हैं, तीन चार पैकेट, और साबुन ला हैं, कपड़ा हवा, नहाए धोए वाला। अरे हाँ बहनी, हाली सती मेहरारू मुँह में चला आए, नाहीं तो अभी देर तक कमाते धमाते तो और कुछ लौटता। अच्छा चलो अम्मा, आई गए भैया, कौनो बात ना है। करे अम्मा, अरे उनमें से भैया कुछ हमहू कत्ती ला हैं कि खाली तहीं कत्ती कुल रे? अरे हमार बच्चा बिना बिटियो के दिहे हमार जियरा मानी। एक ठो नीलही रंग का साड़ी ला है, एक ठो का बोला पियर पियर। ओ तोर भौजैया दखिनहिया जोर मारे रही बहनी पियर के सड़िया कत्ती। देख लियो कस चुगली बोकत ही अपने बिटिया से। हम तो सोचन जाई अम्मा के चाह दे के फुसलाए ली। हियाँ ये अपने बिटिया से चुगली बोकत ही, अब तो दादा गए साड़ी। तो जानत है बहनी, हम कहन कि मने हो देखो, एक ठो हमरे बिटिया को, एक ठो हमार। ए, तब तो हम मिली भाई, अब चाह बना के ला रहन कि खुश कर दे बूढ़ा। अरे अम्मा, नीक करत है, जौलिक त जियत है तौलिक कुछ पाई थे, ओकरे बाद जब भौजैयन कर आ जाई तो खाक नाहीं पाई। संभाल के धरे रहे अम्मा। तो ई बता अम्मा, कहिया आई? हाँ, कहिया आई रे? लेवा अपन कुल समनवा हम। अरे हमार बहनी, जब्बे चली आओ, जब्बे चली आओ तब्बे ले जा बच्चा। और कजुइया जुइया दे दे बहनी, खाक दू ठो पानी पी लिया करो। वो देखो, अपना नाहीं खाए पावत ही बूढ़ पुरनिया ही। वो जवान जुहान है, उनका तो खनवे खाए दे हम खून बनी, वन्हा दी है काजू मेवा। अच्छा बहनी, हम रखी था ना, जब मौका मिला जल्द से जल्द चली आयो बहनी, नाहीं तो खुखुआए जाई मेउआ, गर्मी है बहुत। ठीक है, ठीक है अम्मा, हम जल्दी आइबे, घबरा ना तो है, हम पावे के कुल चीज तो अइबो ना करी। हाँ तो ठीक है बहनी, अच्छा धरी था। हाँ, अम्मा धर, अच्छा अम्मा नमस्ते। नमस्ते पुतवा। ई का हो, मने ई महतारी धिया के बात सुनत रहू का, तू चुपे चुपे खड़ी होई के? अरे नाहीं अम्मा, अभी जैसा आइन है तैसे हरिया मुँह घुमाए हुआ, हम सुन के उनका बात का करम? जब जानी थे कि जौन मनम हुए हुई। हले अम्मा, चहिया पी लियो। ले जा अपन चाह भा, हम ना चाही। हमरे अभी पैरुख है, बना के घूंट पी लिया। ओ अम्मा, इतने बिगड़े लाग्यो। अरे तनिक देर होई गए आज। ए अम्मा, वही में की हुआ, अम्मा दे दियो ई सड़िया पियर का। ए कने मने इतनी बेसाम है कि वहीं तिखाड़ दिहन के ठू बिटियो खटू हमार हुए, और तब पकड़ पीछे पड़ी है। अच्छा अम्मा, रह जना, पीछे परब, अब जान गए नाई देबू। और अंतर रहा, हम कहन ला एक दाई पूछ ली। अच्छा अम्मा सुनो, ई सड़िया के मारो गोली, निभावे करी कैसो, कहूँ फटा पहन के तो घूमब नाई। हे अम्मा, हमें से थोड़े कजुए बदाम दे देती हूँ। मने तहार मुँह है काजू बादाम खाए लायक, तहार दादा माई तुहे कजुए बादाम खवावत रहे का? तब अम्मा बिटिया के अपने दिए ते ही हमरे दाई ऐसा है। पतोहियो बिटिया हुए अम्मा। उहे तो हमहू कही था, तहार माई दादा तुहे कजुए बादाम खवावत रहे का? हम तो अपने बिटिया खवाई था, खवावत चली आ है तो दी था। तू तो नाई लायु कबो कि तोहरो दादा माई तुहे दियत हुए या लइका आवत हुए। ए अम्मा, तू तो इतना बड़ा ताना मारियो। चाहे दो अम्मा, चाहबे नाई करी। तो कहाँ तुहे मिलता है जौन चाही? भाग जा, ऐसे खपड़ी ना खाओ। चलो बाबू, लास्ट बार रहा, मांग लेहन, नाई दिहा, अब नाई मांगब। अम्मा पहले वह शक रहा कि बिटिया को उठा के दे दिहा, वह भाई। आए नहीं साड़ी आने, अभी जीते अपने बिटिया का ना दे दे, तुम्हारे बाद ये दी, हाँ? ए, तू कहाँ चल दियो हो? मने हिटलर यस भेष बनाए कहूँ ना कहूँ जाए के सोचे रहा था तू। अरे यार, बाजारे जात रहन, काहे? ढेर बजरासो ना, हमें ले चलो हमरे नैहरे, हमरे अम्मा के तबीयत खराब है। यार, ई तोहरे खानदाने मा खाली खाली 20 ठो 25 ठो तो खाली बिटिया ही। अवसरी पारी सभे जनी हरदम नैहरे पहुंची रहलू, तोहरे लोग के भौजाई का कहत होइहैं? तू चुप रहो, हमरे भौजाई लोग कुछ नाहीं कहती, जौन तू सोचत हो। हमरे खानदाने मा 20-25 बिटिया ही और हरदम पहुंची रहती, तो हमरे भौजी लोग जानत ही कि आ जाई, दुइ चार रोज बाद भाग जइहैं। और तोहरे खानदान में देखो, ठान ठान नंद लोग आवत ही, 6-6 महीना, 4-4 महीना, 3-3 महीना, 2-2 महीना रह रह कस कस जात ही। वही निभाई थे सबके साथे। हमरे कौन आज गन बिहान चली आई थे। हमरे लोग का भौजी का सोचत ही का नाहीं, उ तोहरे ना पिराए। अरे बाप, एक बात का सौ बात। अच्छा चलो, चलो चली थे, चलो तैयार हो। का तैयार होई? तैयार है, चलो। चलो आओ हाली हाली। आवत तो हम अउता है, लेकिन यह है कि मिठाई उठाई नाहीं लिहो। अरे यार, जब कहत ही कि महतारी बेराम ही, तो जब बेराम ही तो बहानवा है, तुहू कहि दियो अम्मा तू बेराम रहो, हम आनन फानन मा भागन। वैसो जब बेराम सराम का फोन आवे कि बेराम है बहिनी है हऊ, तो मिठाई उठाई नाहीं भावत, अच्छो नाहीं लागत कि लइ जाओ। और हरदम तो लइके जाई थे, एक दाईं नवे लइ जाब तो का है, इतना गर्मी है, कहाँ उतर के खरीदी? तनी हमरो जनौ के बारे में सोचो। का उतर के खरीदे? कई रिक्शा कइ लिहो, वहीं चौराहा पे उतर गए हैं, तक पैदल घिर रहा हमरे गाँव तक। हाँ, तो जब तोहरे गाँव में हाली गए तो यहाँ कहाँ मिठाई मिली? तुहू वहीं नाहीं कह पाए रही हो। चलो अच्छा, कौनो बात ना है, हरदम तो लइ जाई थे। हाँ, तो ऐसे समझदारी बात करो। बहिनी, मझिलको नंदिया, हई पनिया पी लियो। ए बहिनी, पी लो पनिया पहिले। लाओ दखिनहा भौजी, लाओ। और दतुला दीदी अच्छे ही? बहिनी, दतुला दीदी तहार अच्छे ही। लिया जा बहिनी। ई का हुआ? ई तो मुँह जाउरी होइ गई, तो नोन हुआ। नोन हुआ? ई का रे दखिनहिया, मने लाग बिटियो के हमरे नोन पानी पियाई दिहे। कहो दखिनहा भौजी, मने नोन पानी कहूँ के पियावे है आज तक हो? लागत है कोठरिया मा अन्हियार रहा। अरे नाही, कोठरिया मा अन्हियार नाहीं रहा। वो ला रहे बम्बइया चीनी एक पाकिट। तो हम कहन, "दादा, अजीब मेर का खोला नीक का महकत है।" तो हम कहन, "ला अपने नंदियो का यह वाला हम पानी पियाइब।" अब हम नाहीं जान पाएन, मनो नोनवा का पैकेटिया में से नोनवा निकाल के लाग दे दिहन भुला। यह देखो, देखे अम्मा, चीनी और नोन मा फर्क नहीं है दखिनहा भौजी। अरे बहिनी, तो हमार कौन बेजा, पहिले डरा नोन चढ़त रहा हुआ रोड़वा, अब कहाँ नोन बुका बुकावा पिसा पिसावा चले लाग पाकिट वाला। अब हम चीनी जान बहिनी ले आन, हमार कौनो गलती नाहीं है। अरे तू ऐसे के कांड करा करेलू, अभी तहार आदत नाहीं छूटा। अरे मने बेनवा लिहे ऐसे ठाढ़ रहबू कि बिटिया दमादे क हौंकबू हो? अम्मा, ये झोंकवा हौंके रहन, तो हौंकते हौंकते हमहूँ गर्मी आई गन। तो वो ठाढ़ होइके सुताए लाग रहन, तो हम कहन अब तनिक और जंगड़ा बटोर लेब तब हौंकब। तू यहाँ नाहीं बैठी रहो, मैं से पहले हौंके रहन, पूछा जा चाहे। हाँ, हाँ, हौंकत रही, तो इतना हौंकी हमरे लोग के कि खुदे पसीना आई गई, दढ़िया उढ़िया कहीं पसीना चुए लाग, टप, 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 टप। अरे अच्छा, सुताए लियो, तब हौंके अब। हाँ बच्ची। का रे अम्मा, मने हंसे दखिनहा भौजी डोलबो करिहैं कि ऐसे कबाब मा हड्डी मनी खड़ी रही है रे, कैसे तो हमें कुल देबे लेबे। अरे अब डोलाए दी थे कोनो बहाना, उन्हें डोलावे में कितना दिमाग लागे है। अरे हे दखिनहिया, अरे जा कुछ आएगी मैगी बनाए लाओ। रहाई दिया जाए, गर्मी बहुत है, हम मैगी वैगी नाहीं खाब। और तू बहिनी? मने भौजी पूछ पूछ खवैबू कि शौक से खवाए जात है? वैसे हम बड़ी खवैया है, खांग निहाल करब। रहो बनाए लाई थे, बनाम का जात है। ओ, का बोला, चाहिए धई दिया। आ का रे दखिनहिया बौरान है, बिटिया दमाद आवे तो पूछ पूछ खवाए पिया जात है कि ला ला टप टप आगे धरे के चाही। ए हाँ, अम्मा भुलाए गए रहन, अच्छा जात है। ए, धई दिहन नोन। या बहिनी, हले ये बैगवा ले लियो, हमरे बगलिया जौन बाय। ठीक है अम्मा, सुन, हम एका बैगवा ले लिहन है और तो हमार वाला ले ले। वही मा 500 रुपया है, तोका जौनो कोनो काम होई या कोनो मन कह दिया कोनो चीज खाए का, तो जुरतिन खरीद के खाए ले, 10-10 रुपया के फुटकर कराए है 500 का नोटे का। और एक ठो कागज मा अपन फोन नंबर लिख दिहे बाटी, जब तोका कोनो दुखे बेरामे कोनो मुसीबत होई, तो चाहे जैसे गाँव फोन लगवा लिया, हम फौरन हाजिर हो जाब। अच्छा बहिनी, हमहू वही बैगवा में तहार सड़िया और काजुइया रे, बदमवा रे, खिसमिसिया रे, गरिया रे, छोहरवा रे, और का बोला कुल चीजिया रे, वहीं धई दिहे है बहिनी, ले जाओ घरे, दू दू ठुटू खाए के पानी सबेरे पी लिया करो। अम्मा ठीक है। ए अम्मा, कहूँ ऐसा ना हो चले लागी तो भौजैया कह दे गठरी दे दी बान्ही का बिटिया। अरे कैसा बा कहिए, यह दिना मनहू कुपराई देखा बना अपने बिटिया कुछ दी हैं। हम का तोहरे लोग का देवा पाए थे बच्चा, हमरे तो बियामत है नाई दे पाई थे। और जेकरे बियामत नाई रही ते हो अपने बिटिया के देव सोचत ही। अरे अम्मा जाए दे, हम कोनो ललिचिए नाई है। ए अम्मा, ठंडा का तेलवा वाला नाई लाए रहे भैया? सुनी था बम्बई वाला ठंडा तेल बहुत अच्छा होत रे। लाए रहे, लाए रहे, दुई शीशी लाए रहे, एक ठो अपने मेहरिया कत्ती, एक ठो हमा कत्ती। बस हम जान बूझ के दोनों ले लिहे है, एक ठो तोरे में धई दिहे बहिनी, तोरे बेगवा में एक ठो है, एक ठो अपने लगा धरे है, तनी कच्चे कच्चे ठोंक लिया करब जहिया ढेर गर्मी उर्मी रही। दबाए दो हो, हाथ गोड़ दबाए दो अम्मा का। अम्मा, लावा ठंग तोर हाथ गोड़ दबाए दी। अरे हमार बच्चा, 1 घंटा का आयु तो यह हो बिटिया का जीव, हाथ गोड़ दबाव कहत हूँ। पतुहन का तो सुनावे के परत है, तब आवे नहीं दबावे। इस तो कही था अम्मा कि अभी तो तोर मने अपार तो हइये है, लेकिन यहू से ज्यादा अपार ही कबो आई। हाँ? अभी का पता इसे खटिया पर सुते सुते कहाँ रख पड़े भाई, बुढ़ौती कौन वो है। तो अम्मा जुरता अपन फोन फान लगवाए, चाहे जैसे हाजिर हो जा। अब अम्मा जौन 500 रुपया धरे, 10-10 रुपया रोज खाए। कुछ बिकाए उकाए आवे तो तनी अपन खाई लिया करो खरीद कर। हाँ, हमार दमादू, ऐसे दमाद सबका मिले। सोने गौर पूजे रहन जौन इतना नीक बिटिया दमाद पान। जितना बिटियवे दमादवे खेलवा कइ देत है, उतना बेटवा पतोह नाय करिहैं। अच्छा अम्मा, अब हम चली थे ना, तोरे बेरामी के बहाना कइके अपने घर से चली रहन ससुरे से। हाँ, और परिवारे मा कहि का आवा गा है, संझा भरे में घरे हाजिर होइ जाब। तब जा ना बहिनी, जा खिड़किया के रहिया पिछौरवा कहीं निकरि जा। नाहीं अब बेगवा अगर पतोहिया देखी तो यह कही, यह देखो भर दिही बिटिया कुल चीज। अरे अम्मा, तो इतना डेरात काहे है? आज तक भर के दिए थे अपने बिटिया, काल का नहीं दी, हाँ? लेकिन तोर कहबा ठीक है अम्मा, पिछवारे दाईं निकरि जाई। उहे तो कही था बचवा। चलो हो, देर ना करो, हाँ? बैगवा गरहू है। चलो, चलो, काहे देर करब, चले खाइए है जब। आओ, आओ, उतरो, चलो, निकलो। बस, बस, आई गएन। गए हमार बिटिया चली गए, हम लय दइ के निश्चिंत भएन। अरे अम्मा, न बहिनी देखात ही, न भैया देखात हैं, चला गए का? कहूँ नाहीं देखाने, कुल ओर हरी छानी मारन। हाँ, मने एक घड़ी का दवाई करावे आए नहीं आपन, वहीं से चली आए हमें देखे। रुके भरे कहाँ हमरे बिटियन का मौका है। ए अम्मा, तब हम तो दादा चली गए रहन खेतवा मा कि जाई चार ठो भिंडी तूरी लाई, और ना हुआ पराठा तरकारी बना के खवाए दी हाली से, तब सब जने जाए। तो का भजूर झार तो आए हो, कहाँ तूरू भिंडिया? और गए हमार बिटिया दमाद, कवन सा खाए कतिया वाला? अरे अम्मा, गए रहन भिंडिया तूरे, तो का बोला, ओमा एक्को फरले नाहीं रहा। हम कहेन दादा, चली था, देखी था चार ठो परोर अरोर हुआ तो उहे तूर ली। तरकारिया हेरत रही ना अम्मा कि फरियस तरकारी पेड़ के तुरल खवाई। अरे तो जा फिन से हेर, अपना बना के खाए लिहो, का करे खाए। का बताई अम्मा, अब हमरे सरकबे नाहीं करे, हमार नंदी आए नहीं, सोचे रहन, जौन मनसा सोचे रहो पूरा नाहीं होत तो मन नाहीं लागत कान का है। अरे अच्छा फिन चलिए यहाँ खवा दियो, का पछतात हो? चलो अच्छा, कौनो बात ना है, जल्दी में रही तो चली गई। जब बिटिया दमाद घरे आ जात तो झउआ लेके तरकारी हेरे निकरिहैं। हले अम्मा, खूब बढ़िया लहसुन हसुन हरियर मरचा वरचा काटि के करमुआ का साग बना दिया ना और रोटी, बहुत ताकत दी, एक और खा लियो। लियो अम्मा। आह, महकत बढ़िया बा पतोहिया। हाँ अम्मा, वैसे बनान हम जैसे एक बजिया बताए रहे हो। हाँ, तो मने ई कुल ताकत वाला चीज होबे करे, वखरा पखरा गड़ही गुड़हा में से जा ऐसे निकाल लावा करे, बनाए ले, खाए ले, चार पैसा बचबे करी। कवन जरूरी है तर तरकारी रोज लाओ 100-200 का? ई कुल ओखरा पखरा अड़हा गड़हा में हरदम भय रहत है। हाँ अम्मा, तो जोहलिक जीबू तोहलिक ललाई से खावा करब, चिंता ना। हाँ, ओकरे बाद जब मर जाब तो अपना तरकारी मंगा मंगा खायो, नहीं हम गड़हा गुड़ही करमुआ लाला खवैबू। ओ ले, सुने हो अम्मा के? अरे अच्छा कहै दो अम्मा क। देखो, अब हमहू जाए वाला है बम्बई। अगर ऐसे गर्मी, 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 गर्मी निहारब तो चार पैसा कमाए ना आई पाइब। अरे रहे दे रे बाबू, फिन जाबे 10-15 रोज एक महीना में भाग के अइबे, तो ई कौन फायदा है जाए, हम नाहीं समझ पाइत है। रहना पे जा लो बम्बई तक का, फिन भाग के अइबो पीछे में। नाही अम्मा, जाए दे ना, जाए दे, कमाए उमाए दे, हम देख घर का खर्चा उर्चा ना चल पावत है अच्छा से। अरे हाँ, कबो यहुस करियर तुहाँ दुखी बेरामी परी तो चार पैसा होए के चाहिए अम्मा, अब तहार बुढ़ौती है। हाँ रे बाबू, ई तो है, ये है। अच्छा चलो तब तुहीं अक्कर खाए लो। जाओ, हम्मा लाग पनिया दे दो, ओकरे बाद तोहरे दुई परानी जाओ खाओ, जानी थे सफा खाबो। क्या सब बुझाइया ही अम्मा, बुझ गई दोनों परानी साथे खइहाँ। का करी अम्मा, दोनों जने सथवा खाई थे, तब हमार पेट भरत है कानी का है। अरे तो जाओ खाओ, के रोके है? आओ चलो हो। हाँ, हाँ, चलो निकारो, आई गन। का भा हो, ये अम्मा का होई गए? दिख गई। अम्मा, हलो लियो, ठंडा ठंडा पानी फ्रिज में से ला है, पी लो तो। अरे भाग जहाँ से तो, नाहीं बा मरबू या कि अड़ा बस अब निचवा धामे लाग गिरबू तू। 20 घड़ी भर सूते नहीं, पानी लेके आई। भरी जवानी में ई हाल है, ही कहरी थई नाहीं देखात, सास कहरत बा तो तनी जाए हाथ गोड़ मालिश कइ दिया, वहीं कोटा पूरा कराए। अरे अम्मा, का तरिसियात है, देखत है भरिया काम धाम निपका मौका पाई अब आवत ही। अरे मछड़ाऊ, तुहू ना कह पौते कि जा महतारी के सेवा करो हमरे। अरे अम्मा, हमरे कहे से पहिले वनके अकिल है तो हम का वन्हा कही। अम्मा, बस हम इहे सोचन है कि अब लइ चली फ्रिज के पानी ठंडा ठंडा अम्मा के पियाई, ओकरे बाद हाथ गोड़ कुल उनका बढ़िया सुंदर दबाई दी, कहाँ रथी बिना बस। भाग जाओ आँखी से, तू बोलते हो जा, हमरे बिटिया ही, जब मन कही तब बुला लेब अपने बिटिया। जौन सेवा बिटिया वे कह दी है, पतोहिया कह पाई है, जिंदगी में ना कह पाई है। महतारी के जो ठेस लाग जा गोड़े में तो बिटियन के पिरात है। अब जो हमार बच्चा सुने तो बस दौरी आई है कि महतारी हमार दिख के ही। और दमाद जी, दमाद जी हमरे आपन बिजनेस छोड़ के भागा आई हैं। अरे अम्मा, हलो पी लो खुशी ठंडे मन से, और आधा दबाई दी, एक खुराक दवाई खाई लो, सूतो। नहीं अम्मा, कुछ निंग नेउर खाए के जो कहत हो तो वह कह दी बनाई दे दखिना, हाँ? अब बाबू जाओ, का बनाई, बड़ी बनावे लायक ही। ओ ल्यो, अम्मा मने तोसे पूछ पूछ हर काम करा करी थो, कहा चुकी। भाग जा तोरे दोनों पर नहीं है तो तोरे दोनों मिला है, ठाड़ हो ना, और हमरे पितको अप होता, जान पर जैसे ससुइया फूली मरी जाब। चल जा, तनी छोड़ दो अम्मा के हाल, पितको अप सोचे दियो। हो, या दखिना, थोड़े देर ऐसा अम्मा का अकेल छोड़ दो तो सही बात हो, हो सकत हो उबत हुआ। चलो दादा, हम तो सोचन ला पानी सानी पियाई दी, मुँह सुखात होई। ऐसा हम घड़ी मिनट पर पूछा करी था आया है कि अम्मा पानी वानी चाही। पूछ के कहूँ दई जात है, तहार यह दतिया खराब है। ऐसे निकाल लो फ्रिजवा में से और एक गिलास लाके पकड़ा दिया करो, कह दो, "हेलो, पी लो अम्मा," जबरदस्ती। लाला हाथ में पकड़ावे के चाही, पूछे के नाहीं चाही। चलो अच्छा अभी हो, ठीक है लाला, जबरदस्ती खवा पियावा करब। तो है, चलो। जात हो, आइ गे तहार टाइम, टांग लिहो पिट्ठू बैग। तहार ई मछिया हमें बहुत याद आई, तू जात हो करेजवा जैसे फाटत है। अरे हमार दखिनहिया, टेंशन ना ले, अम्मा क देख तबियत उबियत नाहीं ठीक रहत, पैसा कौड़ी केतना किल्लत है यार, तब अब का करी, आखिर मजबूरी में जाए के पड़त है, नाहीं तो हमहू के नाहीं नीक लागत है कि हम आपन मेहरारू लड़कन छोड़ के जाई। अब बताओ, तू चला जात हो, हमरे उतना हर हिसाब करे ना आवत कौनो चीज का, हम कैसे घर चलाए पाई? कहित ही कुछ ऐसा बंदोबस्त कइ लो, कम से कम दिन भर कहूँ कुछ करो तो संझा घरे रहो। यार, यहाँ कुल लोकल में कुछ नाहीं मिली, एका जान लियो। कौनो सरकार देखत ही जीतत है, कुछ बनत है तो कहूँ कंपनी कारखाना चलावत है कि खोलाई दे कहूँ नजदीक के अपने अपने जिला में कि हमरे लोग ना जाई। जहिया अइसन होए लागी तहिया हर मेहरारू खुश होइ जइहीं कि हमार मर्द अब नकचेरे कमाए घरे रहा। जब जीते के बाद केहू नाहीं कुछ करत है तब यार महतारी मेहरारू लड़कन सबका छोड़ के बाहरे जाए के पड़त है। दखिनहिया, त इतना दुखी हुआ सु। अब ऐसे तू दुखी रहबू तो हमार मन वन नाहीं लागी, 1 रुपया ना कमा पाए, फिर भाग का परी। नाहीं बौराए दो अभी, जब जल्दी जल्दी ना भाग का ना अम्मा फिर हम्मा बोलिहैं कि तोरे नाते चला आवा। हम ऐसे करेजवा पर पाथर धै धै हँसाब तहार मोछिया। हाँ तो ठीक है हमार दखिनहिया, हमें निकरे दे। जाओ अच्छा, का करी, जियरा उलरत है। अरे तो जतना तहार उलरत है उतना हमरो उलरत है, आग दोनों ओर लाग है, सबका ऐसे उलरा करत हो, चल देत हाँ। ठीक है तब जाओ, पहुँचो तो फोन लगायो। हाँ हाँ, हम पहुँचब तो फोन लगाए देब, तू अम्मा का ख्याल करो, ठीक है? हाँ हाँ ठीक है, हम अम्मा का ख्याल राखब। लाओ हम अपने बिटिया लगे फोन लगाई, दादा हमार तबीयत नाहीं ठीक है, नहर तहर जीव हुआ था, हमारे गर्मी में मरे जाई थे, वही है तो है पतोहे का सहारा। दादा रे दादा, जब हमें दवाई दर्पण के काम लाग तो हो देखो भतारे के पठाई दे बम्बई कमाए। हाँ, बटनिया दाबेन तो। Hello, hello, hello. अम्मा, नमस्ते अम्मा। और बता अम्मा। अरे बच्चा, और का बताई, तबीयतिया बहुत खराब है, कमजोरी हुआ था, खाए वाए नाहीं पाई था। जब तनिक केहू के सहारा काम रहा बच्चा के दवाई दर्पण ते लई दिया, ते या चलत ग्लूकोज चढ़वाई दिया, चाहे टानिस वानिस लई दिया, चाहे हऊ का बोला ताकस के सुई लगवाई दिया, तो केहू रही न गए बच्चा, उ चला गए बम्बई। तो बच्चा तनी तू दामाद जी का लइके चली अउतिउ। चला गए बेटउआ बम्बई कमाए रे, ई दखिनहिया ई जौन ना कराए दे तवन भतारे के भेज दी कमाए का। फटाक से ती बच्चा तैयार हुआ, बैग उठाओ चली आओ। ओ देखो हम बौरा नहीं, तहार पतोह आपन घर चियत है, आपन घर सम्हारा है, और हम आपन घर ना सम्हारी? मने उनके बिजनेस है, साइत इतना चमका है, दमका है, हम उनके बिजनेस छोड़ के चली आई तहार सेवा करे। हाँ बच्चा, ई का कहत हिउ? तुही तो कहिउ रहा बच्चा कि अम्मा जैसे तू फोनमा लगइबू हर बार से तैसे हम जोरती ना आइब। दमादो जी कहे रहे। अरे तो दामाद जी के अपन महतारी नाहीं ही? अपन महतारी देखा कि तुहें देखा? तुहें तहार बेटवा पतोह देखा। हम अपन सासू देखी कि तुहें देखी? तहार पतोह अपने सासू का देखा, हम अपने सासू का देखी। दुनिया का इहे रीति हुए, ई रीति नाहीं हुए कि अपन सास छोड़ के हम चली आई। अरे बच्चा, तू ही बोलत ही कि केहू दूसर हुए? हम ही बोली था, तोहरे बिटिया बा। और तोहरे अम्मा कहतो शर्म नाहीं लागत है, तोहरे बेटवा आछत कीन। अरे तो बच्चा, कैसे बदल गई तू? ए अम्मा, तोरे दिमाग को का होइ गया है? काहे बदल गए? मने वही देखी तो तार पतोह कब्बो अपने नैहरे न जात ही न झांकत ही। हम एक ठो वही दौड़ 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 हरदम नैहरे आई था। तार पतोह अपन घर चेतत ही, हम ऐसे बाबा मारी भय रही नहीं, हमहू अपन घर चेती था, नाहीं आए। अरे तो बच्चा, अब का कब्बो ना आइबू? मर जाब तब्बो ना आइबू? अब बात ना बढ़ाओ अम्मा, अब समझदार हो तो समझ जाओ। अरे तू दामाद जी का दियो बहनी फोन, तो तुसे बतुआही लाग नाहीं है। कही था ना, यहाँ अपन बिजनेस देखा था। ठीक अम्मा, हम रखी था, जानियो? हाँ? रखो बहनी। बताओ ले, जौने पहिया हम घमंड करे रहन कि हमार बिटिया दमाद बड़ा नीक मिला है, अब आज उहे बिटिया दमाद कामे नाहीं आए बेरामी महिया। बिटिया से नीक तो हमार पतोह है ही। बच्चा हमार दुखे सुखे अम्मा अम्मा लगाए रहत ही, हम ओका छिनगाए रही थे, डांटे रही थे, बोले रही थे, कसे रही थे, तब्बो अम्मा अम्मा लगाए रहत ही हमार पतोह। बिटियन के कौन आई, लूट के लेके चली गई, होई गए उनके। अब हम का करी दादा, हम अपने गलती के बड़ा एहसास होत है। हे अम्मा, आओ चलो ना, हलवा बना है, हलवा। चलो तनी खाई लियो। लागत अम्मा कुछ गंभीर सोच में डूबी हो, सुनू नाई। हे अम्मा, चलो हलवा बना है तब खाई लो तो। अम्मा दुई हाथ गोहरान सुनत नाई हो समन में है। लागत है कोमा में चली गई। अरे पतोहिया, काव खाई काव ना खाई बच्चा, तबीयतिया खराब है, तू जानते ही हो। आय, अम्मा आज इतना प्रेम से हमसे बोली, बहुत मोहब्बत से। अम्मा यही मारा तो बनायन है हलवा कि अम्मा खाई ली है सूजी हवा, नरम हुआ था, जैसे मुँह में डरबू तैसे पेट में जाए सट्ट से। खाए का तो हम खाए ले बच्चा, लेकिन हमार बिटिया दमाद जौन मेर हमरे साथे किहिन, बड़ा हमें विश्वास रहा अपने बिटिया पहिया। अरे हमार बच्चा, हम फोन करन ना कि चली आओ, तो उन कहा थी कि मने बताओ, हम अपन घर दुआर छोड़ के आई तहार सेवा करी, तोहरे बेटवा पतोह नाई है, हम ही हई। अरे तो अम्मा नंदियो नाई आए पहिया, नाई आवे, हमरे लोग हई नाई, उन्हें नाई मौका है। या बच्चा, बेटवा लगे फोन कर दे तू, चला आवत। हाँ हाँ अम्मा, अब्बा हम फोन करी थे, जैसे सुनिए जुरती नहीं है। हाँ हमार पतोहिया, लगा लगा फोनवा। Hello, hello, hello. हाँ सुनो, का करत हो? काम पर हो? अच्छा सुनो, ई टिकस उकस कटाए लेते चला होते, अम्मा के तबीयतिया बहुत खराब होइ गा है। हाँ है, बहुत ज्यादा तो नाहीं खराब होइ गा अम्मा के तबीयतिया हमरे? अरे तनी ख्याल किहो, और ना होई बोलाए लिहो। अरे अपने नंद नंदोई का। अरे तुहैं आवे क हो तो तू अपना आओ, अबहीं वतना नाहीं, अबहीं बैठी बैठी बाटी, अब जाए थे हलवा हलवा बनाए है, खवाए, तनी कमजोरिया हुआ था तो डरा थी मनम और का। और नंदी नंदोई नाहीं आ पइहैं, उनके लोग का मौका नाहीं है। अच्छा तो ठीक है, कौनो बात नाहीं है, अब्बे आ जाए, हम मालिक से बात करके निकर लीत है। तू अम्मा के देखियो, ख्याल किहो, टाइम टाइम से खाना पानी दियो। हाँ, हाँ, ठीक है, हड़बड़ाए ना, आराम से ती आओ, हम अम्मा के संभारे आई। चलो अम्मा, खाओ हलवा, अब्बे आ जाओ, बैठ ली है मालिक से बात करके कहीं ना। अरे हमार बच्चा, हम का खाई, ऐसन बिटिया ही दादा, ऐसन टेंशन दिहिसी। चलो अम्मा, कौनो बात नाहीं है। हाँ, चलो, है नहीं हमरे लोग। चलो अच्छा, खाई एक और, जब जिए का तो खाई का।